घोड़ा बेच के सोवत हईन, लेकिन हमरे सास के ई नाई बिलगात बा। तो हम थोड़ा भी लेट सोई के उठले, तो हमार सास इतना चिल्लाए लागलिन हमरे ऊपर, बोलेलिन कि तुहे शर्म नाई लागल है, इतना देर के उठेलियो, और इनमें कुछ कहती ही नाई। अब वह पसरे सोवत हईन, चाय वाय कुल हम बनाई दे दिए ही, लेकिन ई कुल नाई बिलगाला वन्ने। हमरे पीछे तो पूरा घर पड़ा रहाला और वन्ने केउ नाई कुछ कहाला। का जीजी, सबेरे सबेरे खटर पटर करे हयू, ठीक से सोए भी नाई देलियू। जब से हम यहाँ घर में आए, तब से हमें ठीक से सोए भी नाई मिला बा। चाय नाश्ता बनिए? अरे हो दादा, ये सलवार कुर्ता पहिने हइन आज। अरे बाप रे, अरे हो दादा, अम्मा देखिहैं तो मार डरिहैं। तू तो नाक कटवाई देबू गांव भर में हम सबके। अरे दादा हो, ओहो, जाओ उतार के आओ, उतार के आओ, नाई तो अम्मा देख लिहैं ना तुम्हें ऐसे, तो घर में रहे नाई दिहैं, निकाल दिहैं तुम्हें घर से। अरे अम्मा, कुछ नाई कहिहैं हम्मे। एक काम करा जिज्जी, हम्मे एक कप चाय दे दिया, हमार मूड चढ़त बा। या देखो एन्ने, एक पैसा के लाज नाई लागत बा, जेठान के अड़वत हईन। वाह, आजकल के जमाना। देखो ऐसन बा ना, अपने लिए चाय खुदे बनाए के पी लियो, हाथ गोड़ नाई टूट गए बा तोहार। लाज नाई लागला, जेठान के अड़वतियो, ऐसे लागत बा कि इनके बिटिया हई हम। हाई कह दो, हौ कह दो, हाई कह दो, हौ कह दो, पूरा टाइम करा करेलियो। हम लुआट करत तोहार कोनो काम? अरे यार जिज्जी, ऐसन कहती, एम्मा लजाए वाली कौन बात बा? एक मग्गा चाय चढ़ाई दियो, दोनों जनी पी लेवा जाए। ना तोहरे हाथ में मेहंदी लाग बा, ना तोहार हाथ टूटा बा। आए के अपन चाय चढ़ाई लियो और पी लियो। कहूँ के लाट साहब नाई हयू, जौन चाय बनाई के पियाई तुम्हें। ना जाने कहाँ से हमें इतनी देहाती जेठान मिल गईन। कुछ नहीं जनतीन, सलवार कुर्ता पहने पर भी चिल्लाए लागेलिन। हाँ, हाँ, तू तो विदेशी हयू, विदेश से आए हयू। बड़ी आई बोले कि देहाती जेठानी ना जाने कहाँ से मिली गईन। सहरातू बनत हईन हमरे आगे। हाँ तो हइये हई सहरातू, हमार पापा हमें शहर में ही रखे रहीन। बढ़िया शहर में पढ़त लिखत रहन, तोहरे जैसे नहीं रहन कि गांव बैठ के गोबर डारी। हाँ, हम कुल जाने लेन कितनी बड़ी सहरातू हयू, 10वीं फेल। हिया हमें देख लो, भले गांव रहन, लेकिन बीएससी एमएससी कुल कई के बैठी है। उ तो हमार किस्मत ऐसन बा कि ऐसन घर में फंस गयन, नाई तो काव से काव कइ लिए होतेन। खड़ी हिंदी बोल के और कुर्ता पैजामा पहिन के मार शहर वाली बनी आइन। मेरा मन नहीं लगता था पढ़ाई में, इसलिए नहीं पढ़ी। इसमें कौन सी बड़ी बात है? लेकिन मैं हूँ तो शहर वाली। हाँ? अरे रे रे, जवनिया देखो, रह जाओ, रह जाओ। अब्बे अम्मा के बुलावत है, तब उतारत ही तोहार कुल कुर्ता पैजामा जौन पहिर के आए हयू। दादा, सास रहिहैं, ससुर रहिहैं, जेठऊ रहिहैं, गाँव के सब्बे मनई रहिहैं, सबके सामने मूड़ उघारी के सलवार कमीज पहिन के घूमिहैं, घर के नकिया कटवाई डरबू। हाँ तो बुला दीजिए, क्या मैं डरती हूँ किसी से? रुको, रुको, ऐसे बोले रहो फारसी। रुको, बुलावत ही अम्मा के। अम्मा, अम्मा, देखो का ये पहिनी आइन और का ये तमाशा मचाए हैं सुबेरे से। हाँ? अरे ददई हो, ना जाने कैसन देवरान हम पाई गए हई, चौबीसों घंटा लड़त करेलिन। ई नाई की शांति से रहे, बस लड़ाई झगड़ा, बस लड़ाई झगड़ा। दादा हम कहाँ चली जाई, बस 24 घंटा कुआं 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 करत रहिहैं। हो गया आपका? बोल ली जो बोलना था। हटिए, अब मैं अपना चाय बना के पीऊँ। पहले से ही इतना सर दर्द कर रहा था और बकबक करके सर दर्द करवा दी। ऐसन देवरान तो केहू के ना मिले। ऐसी जेठान भी किसी को ना मिले। हाँ?